संतुलित आहार बनाते हैं। का तू पढ़त या सही? बीएड की तैयारी करे जात है, करौबे ना? बुढ़ान इतना तैयार जी करे। के बुढ़ाई गए? बुढ़ान उढ़ान ना है। बीएड तैयारी करे के हम टीचर के नौकरी करी पाई जाई हम। ये तो फटीचर सुनात रहा हमें। फटीचर, टीचर ना बना, टीचर बनब। तो का वो फटीचर आवत है? हाँ, बीएड की तैयारी करत ही, करा जा। अगर न करावे के हिम्मत होए तो बताई दिहा, उनका बताई देते। अरे, हम तो हमार बात आप फूँक दिया, हम का कौन हिम्मत की बात करती है आप? का फूँक देई? और तो का करती है ना, खाना बनावे पर ना, कुछ करे पर खाली है, तू किताब ले दे। तो पढ़ब लिखब तो खाना वाना तो ऐसे नौकर क्या करे? तोहरे फेल होई है तो कहिया रिजल्ट आए। अरे फेल हो गए, हम नहीं मार पढ़त ही ना, हम फेल हो जाए तो का करो? आगे सुना नहीं है किताब लेके। अब रोज ना पढ़े पाई, चार ठी काम रहा तो चार ठी जिम्मेदारी मने में है तो पढ़े तो पढ़बे करे, काम करी कि तो जिम्मेदारी देखी, जौन कहा उहे करी। का बताई हम, बतावा, आप दोनों टाइम पढ़े बैठ जाबू। दोनों टाइम हम सुबह से लेके पढ़त है, अभी तक हमें चाय पी के बैठी है, अभी तक खाने ना मिला बा। ये पढ़े लागी तो कहा दे, दे खाना वाला। तो जब न कमाई दे पैसा तो तुम्हें न दे, तुम्हें बनाई देता ना काहे खाना। खाना बनाई दे, अबले बने खवाए यार, तुम बने खवाए। अब कुछ दिन हमके बिना मास्टराइन भाई तो का बने खवाए। देखा हम और का खियान होइन जाए, भगवान ऊपर वाले के साथ हो जाए, मिले जाए। एक तो ये धोतियो पहने के पड़त है, मुड़ो ढाँके के पड़त, तोरे हियाँ रहा मन ना है कहत हमार, जाने? निकल ना। कहाँ चली जाई? ये तो मास्टराइन बनबू हो। मास्टराइन बनत ही, चुप रहा, बोले ना। अब मास्टराइन ना, मैडम जी बने, पढ़ाई दिया हमें, पढ़त के हमें डिस्टर्ब ना करे दिया। ना फेल हो जाए तो हम कब हम पढ़ाउबे ना, हम जानते तू कितना काबिल है, हमार नाव न लिख दे। ये खाली टिक मारबू और कुछ करबू ना। फिर तो बोल दिया। वो उत्तर माला, उत्तर देख के टिक मारत ही है। कहाँ उत्तर मारला देखत है, गृह विज्ञान पढ़त है। देखे है तो कला। चला ठीक बा। तो ऐसे पढ़वारा हम बहुत देखी थे, उत्तर मारन जैसे है, एक A option, B option tick मार चला गई, जल्दी हम बहुत पढ़े हैं। हमें पढ़त की डिस्टर्ब न करा करा, बता देत है सीधी बात। पढ़ा सो जाए ना। तो का करी, अभी बेचते बकरिया दूध देते, ये पढ़ी का? तो मेन प्रॉब्लम पहुँचा दी। एक तो तोरे घरे एक ठे कहीं सूट खरीद दे, उहो ना खरीदत हैं। हियाँ में बीएड की तैयारी करावत हैं, कहबे पैसे ना बा। पढ़े में दिमाग लगावा, लगावा था तो ना निकल जा। हाँ, तो पढ़ाई देते ना, ये बैठ के बकचोदी करबे तो का करब हम? चली खाना बना खाओ। अब बने खाओगे ना पढ़ब, तो मास्टराइन हो जाब ना, तो 8 घंटा की ड्यूटी करब, आराम से आके ऐसे कुर्सी पे मजा ले। 8 घंटा बैठे बैठे गोड़ ओड़ पिराए लाग गए। का करी, कुछ समझ में आवत ना बा हमरे। पढ़ाई न देबे। वो उत्तर माला देखा, वो कुछ समझ में ना उत्तर माला ना देखत है, टीपत ना, हम चोर ना होई तोरी खान। टिप टिप तू है, आज दिन बैठा है बीएड करके। हम नौकरी लेके बैठब, देखा। देखा। हाँ। अगर भगवान चाहे रही है ना, तो नौकरी तोरे हाथ में दे दे तोहका। तुम्हें पढ़ाया, तुम्हें बताए रही हमार बहिनी। फोन ना की तोरे लगे। हमें ना बताए। अपनी अम्मा फोन मिला के देखा। फेल होई गे? और का? आज ओका कुकुरिया के बताई थे, हरामखोर। फेल होई गे, बहुत कम फोन मिलाई थे। अब उनकर बताओ, सब खाओ का। हेलो, का खुश रह, नमस्ते। कैसे नमस्ते करती हो? कै नंबर से पास भो? काहे रोवत हियो? हे नहीं तो जीजे कहत रहे फेल होई गयो। कुकुरियो पढ़त रहो कि गोबर काछत रहो है? जाके लौंडा बाजी करत रही हो, पढ़त ही आई। अब तो झटो उखाड़ के मार मर जाबू तू। बता देती पढ़ाई पढ़ू वढ़ू ना, अब तार एडमिशन करवाए उठे। चला, बहुत नाटकी होई गए हो। वैसे वो तीर दे, ऐसे तो तीर देती है। क्या देखा, हम वही बोलते हैं, का तू ऐसे करबू? हम बता, इतना पढ़े, बीएड करे, तैयारी करके, का तू ऐसे कहूँ फेल भए, न स्कूल गए, न कहूँ फेल भए, वो हाल हमारे बा। कुकुरिया हमरी खान तू पढ़े हो तू। सब खवाओ नहीं के रखो ना रानी। सही फेल होई गए हो। ऐसे तो हो गए। ऐसे उत्तर माला से नकल करो तो ऐसे होई। उत्तर माला तो टिक मारत रही तो होई। तू देखे रहे, हाँ? हाँ। पढ़ावे गए रहे, हाँ? गना रहे। कहिया? तो पढ़त रही। और दोनों खड़ी हो बैठी रही, पढ़त रही, टिक मारत रही, बोले ना कुछ। अच्छा, दोनों तो का बैठाए रही। तू नहीं सब, वही नहीं पीछे तू घूम गया। हाँ। अब तो वो भले रखे, भले रोटी बने दे। अब तोहका हम लई ले, बहुत तू ससुरारी जाबे न करिया। तोहका ले नहीं जाबे। तू ससुरारी में बहुत निहारत है। 10,000 कितना नीक लागत है।